नवा नवा होटल वोटल खोल दियन है, गाहकी वाहकी आ जाए खटखटौआ। ये होटल हो, नौका खोला। हाँ, ये होटल। ए, बैठो, बैठो, बैठो। और हो मंगरू भैया, का हाल? बढ़िया है भैया, ये होटल खोल दिया ना, हम कहेन यार, हर बार से घूमे से बढ़िया है, चलो रोड पर ये होटल खोल दियो। हाँ। और कहा जे रोड पर आए के जान लो, उनके किस्मत चमक जात है। हाँ। तो खोल दिया ना भैया, ये कुल देखो तो शुरू कर दिया ना है। अच्छा। हाँ, नवा नवा ब्रांड के कुल खोल दिया ना है। तो कहिया खोले हो? अरे यार, अभी तो आज उद्घाटन भइ गया है। हाँ। हाँ। अच्छा। तो प्रधानिया ना लड़बो? यार, रोडवा ई कहा थे होटलवा खोले रहे हैं। हाँ। अब पब्लिक आई है, पब्लिक बनाए लिए थे हम। हाँ, अब वो गाँव गाँव जाके बता, यहीं चार आदमी आवा तो कुल माहौल मिली, वही में अपन माहौल बनाए दियो। अरे यार, दबंग मनई है, तो होटल कौन दिन रहा खोले के यार? बे, होटलवा खोले से का है ना कि कम से कम इलाकों के मनई है, खवैबे पियैबे ना, हाँ। तो खाएन पिए मनई दिए थे। हाँ, हाँ, सही बात। जानत हो, काम करे तो के वोट देते नहीं है, हाँ, हाँ। तो ऐसे बढ़िया खवाई पियाई भी मगन रही है। हाँ, ई तो बात सही। पैसे के पैसा मिली, हाँ। और आराम से मनई अपन बनी है। लाओ, चाय पियो। कौन मेर चाय पिए भाई? हमरे पास पांच ब्रांड के चाय है। पांच ब्रांड का? हाँ, पांच ब्रांड का है। तो ब्रांड का नाम बताओ। देखो, बकरी के दूध के चाय अलग है, वो 50 रुपया कप। हाँ। हाँ, अब मुर्गी के दूध का है, 100 रुपया कप। मुर्गी के दूध? हाँ। मुर्गी के दूध कौन में? अरे यार, सब नया नया ब्रांड आवा है, ई मारे में बोले सो हटके दुकान रही हमार, हाँ। इलाका भर से। ओकरे बाद भैंसी के दूध का है, 55 रुपया। हाँ। गाय के दूध का है, 151 रुपया कप। हाँ। ठीक है, तो कहा बकरी के पियाई नहीं, मुर्गी वाले के चाय, जौन चाय कहा वो बना के पियाई थी भैया। तो सबसे ज्यादा महंग तो छगड़िया के दूध होवे चाहिए। नहीं यार, वो सब ब्रांडेड कंपनी अभी खुली है, तो वो सब अभी थोड़ा सस्ता दिए थी, कहाँ की पर काव करती है। अच्छा। हाँ, सही बात। जैसे फोनवा वाले नहीं है, पहले फ्री में दे दीन, बाद में यहाँ चूसे लागे, और यह हाल है कंपनी का है। लाओ, लाओ, पियाओ। तो कितके पियाई बकरी वाला? अरे, प्रधान जाना है। कितके पियाई हो? अब जो बढ़िया हो तो पिया दो अपने हिसाब से। तो बकरी दूध के पियाई देते तो ऐसे यहाँ नंबर 1 का चाय। लेकिन बकरी दूध नोनखार लागी ना। बे यार, इतना बढ़िया ताकतवर चीज है, हाँ। है ना? नहीं। ऐसे टॉनिक पिए भूल जाबो। अरे यार, डॉक्टर होके तो नहीं जान पाओ, छगड़ी दूध में बहुत ताकत हुआ था, विटामिन तो बहुत हुआ था। हाँ, तो देखो, हाँ, हाँ, अरे भैया, गरमाए दो यार, मंगरू। यार, चाहवा हम बनाई थे, वो गरम ना, ठंडे मजा आई। हाँ। अब का, अच्छा भैया, अभी जान नहीं पाए हो कर खूबी, ठीक है, बढ़िया। नहीं कहो, तब तक समोसा खवाई। नहीं, समोसा नहीं, खाली चाय पिया जाए। खाली चाय? चलो भैया, चाहो पीबो तो चाहो पियाई थे। आओ, ठीक ठाक है हो, गांव भर में प्रचार कर दियो, बकरी के दूध के चाय, मुर्गी के दूध के चाय, गाय भैंस के तो सब बहुत पी चुके। ठीक है? ये यार मंगरू, हम तोहरन सथवा रहा। अरे यार, रहो, लेकिन ये भैया उधार ना रही। ये कहो कि वोट के चक्कर में फ्री में पियावत है। ये पैसा से नया ब्रांड है। अबे का यार, नहीं प्रधान जाना है, नहीं नहीं, एक गिलास पी के देखो, जान लो 3 दिन पहले तो प्रधान का दो। 3 दिन तुका कुछ खाए पिए के ना पड़ी, इतना ताकत है अम्मा। ये तो प्रधान चक्कर है, पहले प्रधान का दो। अरे लेबो तू पहले, डॉक्टर हो, अब तुहे दी थे पहले, तोरे पर रिसर्च होत है, पहला चाय तोरे नाम। हाँ। हाँ, हमके डॉक्टर गोलिन का दी पहले। हाँ, चलो पानी ना कुल्ला उल्ला कहियो। भाई, पानी वानी की जरूरत ही ना है। ना ही यार, कुल्ला कर तब तो मजा आई। हाँ। तू दियो चाहवा? पहले पिए दो उन्हें। हाँ, पिए दो। पहले पिए दो उन्हें, इतना बेहतरीन चाय है यार, का बताई। समोसा देखो तो, 1-1 किलो का है यार समोसा। ये मन जानत हो, मुर्गी के दाना मिलावा है अम्मान, जौन मुर्गिया खात ही देखो तो। तो मंगरू ना खवा दो भैया। मुर्गियन के देखो तो 20-25 दिन में तैयार हो जात ही, तंदुरुस्त। हाँ। और यही में मुर्गी के दाना मिला है, जौन मुर्गिया खात ही। ये जान लो कि एकदम बढ़िया ब्रांडेड बेकर यही वो। हाँ? जाता है चाहवा। जात, अरे पीबो, देखो हमें कटूची ना कही दे भैया, नहीं, नहीं, कटिंग व्यवस्था ना है यहाँ। सही है। ये अम्मन मुर्गी का दाना मिलावा है, 45 दिन में मुर्गी तैयार हो जाती है, 3-3 किलो का है। अगर खाए लो हमारे एक समोसा, ठीक है, तो जान लो कि तू एकदम तंदुरुस्त। चाय तो भाई बहुत फिट है यार, नंबर 1 चाय है यार, हाँ। हाँ। पी के देख लो, मजाक नहीं करी। और चावल तो बतिया छोड़ो, ये मुर्गी के दनवा वाला एक खाओ पहले। नहीं, समोसा खा चेक करो। छगड़िया दूध बताई तो यार, बहुत बेहतरीन चाय, नंबर 1 चाय यार। ई, हम कब्बो जिंदगी में हमें चाय नहीं पिले कि आज पहली बार हमें चाय मिला है। 45 दिन में जब मुर्गी तैयार हो जाती है तो तोरे समोसा खा ले, मुर्गी दाना मिलावा तो एकदम जान लो कि 45 का हम कहते हैं 15 दिन में तैयार हो जाबो। हाँ। चलो ठीक। ठीक है, ई समोसा खाओ। बढ़िया, और सब ठंडा ठंडा आइटम, वो सब तला वला ना कि आती पेट जर जाए, जीभ जर जाए, ठीक है? वो सब नया ब्रांड के नया सिस्टम से। चाय तो भाई वाकई में बहुत मस्त है। है ना? जौन कुछ खाए को बताओ, बिस्कुट, ये सब नया नया ब्रांड के लाने। अरे अब जान लो तो तीन तो हम बहुत मस्त चाय रहा भाई। कब चला जाए? चला जाए तो? चलो तो फिर। पैसवा हो? अब पैसा भैया नहीं दे हैं। पैसा मार दो मोबाइल। देखो यार, देखो यार, लाग है, सब लगा है, देख लो स्कैनर, स्कैनर पर खटाखट मार दियो, वह स्कैनर मारो, मारो, 145 रुपया मारो। हाँ, 55 रुपया चाय का है और समोसा के दाम 150। हाँ, वैसे मुर्गी दाना है, बहुत महंगा है। हाँ, तो मारो, हाँ, 120 भेज दियो। भेजो, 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 खटखटुआ भेजो। भेजो, और प्रचार कर दियो गाँव में जाए के। बकरी के दूध के, मुर्गी के दूध के, और मुर्गी दाना समोसा 145। 145? हाँ, मारो। और प्रचार करो इलाका भरे में यहाँ। अरे, प्रचार हो जाए हो। बढ़िया। हाँ? हाँ जी, ठीक है, ठीक है, आइए। हाँ। जय राम जी की, चला जाते हैं। जय राम जी, प्रचार करो, प्रचार करो। हाँ, मुर्गी के दाना के समोसा, प्रचार करो।